है, लूटत है कुल्लिम कुल्ला, पंडित जी ब्याह करावत हैं जहाँ 121। पंडित महाराज, पाँव लागी। भैया आनंद। अरे कहूँ बियाहवा कराओ हो। बैठो भैया, बैठो। तो बहुत ब्याह होत नाहीं, बहुत दिन होइगा। होई काहे ना, अब ये कुछ खर्चा पर्चा दियो, हमें पंडित के होई। खर्चा तो बहुत कर डारे, लेकिन भवा नाहीं जुगाड़ कहूँ। तो हमें दान दक्षिणा दियो। हाँ। और ब्याह तोहार बढ़िया कराई दियो। पंडित बहुत देखा है यही में, लेकिन तो तोहरे नाईं पंडित देखा नहीं हम। अरे, हमें पंडित का पहले हमार तोहार हम बहुत जन के काम कराए दिए, चाहे जौन हुए। मिलन जैसे का बोलते कराए नहीं पाए आज तक के। देखो, सारा काम हमें याद है, चाहे बरही होए, चाहे छठी होए, चाहे मरनी होए, चाहे ब्याह गौन होए, कथा भागवत होए, आप जाप होए, कौनो चीज बचा नहीं है। हाँ, मृत्युंजय जाप कह दी कहो, महामाया के जाप कह दी कहो, सब कुछ कह दी, का चाह? बहुत जने कहा था, सब जात में पंडित मुल्ला ये लूटत है कुल्लिम कुल्ला, पंडित जी ब्याह करावत हैं, जहाँ 121 गिनावत हैं, घाटे पर लिहा बैठ पथिया, कहाँ बच्चा छुओ बचिया पूते से पिंड परावत हैं, बापे के गया करावत हैं। और? ऐसा है। लूटत है। बहुत ज्यादा। अब बहुत कलयुग चल गया है, यही मेरे के अब ऐसे बात है। तो देखा बच्चा जब अस है, लूटत है। तब तो हाँ ना, तो आर ताल मात्रा खाई, जब यह कुल कहबो तब कहाँ बैठी ला? पंडित, यही मेर काम होई ना पाई। तोहार सदिया ना होई तब बतायो। हाँ। सदिया तो और लेन तो जाते है, लोटा पाटा तो चलते है ना। पहले 121 धराए लिया था, 151, 1051। ए, बात करे दियो। लूटत हौ कहा था। अब चला जाए अयोध्या में, वही चला पाड़े खिया बियाह, तब देखा जाए। ठीक है, सब हो जाए तोहार। हाँ। लूटत हौ। एक बात औरो तो है, जात पात पूछे नहीं यही जग माही कोई, ज्योतिष विद्या जो पढ़े सो पूरा पंडित होए। हमारा क्या प्यार है ज्योतिष का कारबार है, पंडिताई दाम देते, क्यों मैं वैसे दिया था। सही है। हाँ? ठीक है, तो हमें पैसा कुछ लाग दियो, तोहार हम काम कराई दिए। चलो ठीक है। ठीक। अब हुए तो तू कार हुए, एकदम चला जाए। चलो, हुए तो, अब हुए तो ठीक है, तब जाइत है। श्रीमन नारायण।